सारे जन है का फुकनी परे हैं, खाली हमरे दुइ ठी देवरान है भतार काटे लोग, हमसे फुरमइया, जौन ठी ससुइया चश्मइया बाटे बुढ़ंची भतार काटी, उहो हमइ फुरमाए रही है। ई नाई कहे कि खाना पीना बनाए के बाद सबेरे इन्हें लकड़ी कंडी कुल बटोर ली, इकट्ठा खाली चूल्ही के लगे धई ली, खाली खाना बनावे के रहे, लेकिन नाही, जब खाना बनावे समय होए तब जा बड़की दीदी कंडिया ले आ, जा लकड़िया ले आ, जा फलनवा ले आ, ढकनवा ले आ, हैं? लागत बा उनका सबके हम हैं देवरान होई, हमरे सबके माई हुए, भौजी लोग, काकी लोग, हैं? दादा रे दादा, हमरे नैहर में देख ले कौन रीत रिवाज बा, बड़े से काम नाई फुरमाई है। अब हम काम फुरमाई जब दूनो जन का तो कपारे पे चढ़ जाई हम भतरा काटे लोग, हैं? खाली बौराई गई बौराई और कुछ नहीं। बुढ़िया बुढ़ंची चश्महिया जौन बाटे, हैं? बिलरहिया इहे कुल के मना बढ़ाए बाटे, ठावे से नाई मन परकाए बाटे, हैं? दादा रे दादा, हमही लागत बा कि हमही पूरा देखात है और के हइये नाई है घर में। जब देखो तब हमही आँखी में गड़ी त भतरा काटे लोग के, हैं? ददई रे ददई, हमार मर्दा दहिजरा के पुतवा कुल करुआवत बाटे, कहेन चला तोरे संगरिया चलब रे दहिजरा के पुतवा, लेकिन ना लेके गे, ना लेके गे, किरिया खा रहा कि चल, चल हमरे घरा, तोका नैहरे नाई, आ ससुरारी नाई छोड़ब, तोका अपने साथ लेके जाब, हाँ, लेकिन दहिजरा के पुतवा निकल दीन, उनके दुनिया निकलत, हैं? हमरे माई जौन है, हाँ, यह जो कहा त महतरिया का करम ना छोड़ी, हाँ, न जानी का देख के करे घरा, हाँ, आ खौआ खदम्मर के घरे हमार बियाह कर दी, एकदम जीव का नरक कर दी, गोबर पाथा, गोबर के कंडी लगाओ, हाँ, लगा लगा खाना बनाओ, नैहरा रहन गए सब कहियो खनवे नहीं बनावत रहन दादा, यहाँ जौन चूल्हा चक्का खाना बनावत बनावत हमार मुँह करिया होइ गए, करिया होइ गए दादा। सिखावत रही हमार महतर्रा कि जाओ ससुरे कुल काम करू, सास के गोड़ दबाऊ। आज गोड़ ना दबाए, अब देखे तूर तार देम, हाँ, तूर तार देम दादा, बड़ा बितकप चढ़ा है, हाँ? हाथ नरमाई के बटे पूरा कंडी खुचकुरा हमरे हाथ में गड़ जाता है, ओका क्या नहीं देखे वाला है, सुई दवाई कराए वाला है। खाली कमवा सबके प्यारा रहता, चमवा केहू के नाई प्यारा रहता है। यह मेर के हमरे जिर गए कुल मिले लपटिया आई गए हैं। अरे भगवान लपटियान हैं, भगवान मने में कम रहे जन भगवान के जरूरत पड़ गए। अरे इतने जब आसकत लागत है कंडिया लइ जात या घरा पर से खरिहनवा मई से घरा लइ जात, तो कभी तो कहा नहीं कंडिया वहीं गाज लेते, भिटहुर बनाए लेते। अरे कौनो ना इसने इतने पे पानी बूंदा बादी होइ जाए, कंडी भीज जाए, हैं? तब कत्तू खाना बनवइहैं माई लोग तीन, हैं? तब तो खाए बिना मर जइहैं अगर कंडी से खाना ना बनी, हैं? खाली बलबलाए गए घरा भर बलबलाए, जब भी वही हमही काम फुरमइहैं, आनी पानी है जो कंडिया तोपिया, वही तोपिया, अब की तोपे ना आई, अब चार बाल्टी लाग पानी और डहका दिया, हाँ। बहुत पिरकप चढ़त है घर के, जतने भलाई सोचे ना, उतने हम बुरा बने चाहे, बन जाई थे, ठीक है? हाँ, ससुइया, देवरनिया, जौन दुनू माई हैं, गोरहरका एटी घुघटारा, उनहु 12 हाथ के घुघटा लइके, और जबान पटापट, पटापट, लबा लब चलत, तनिका उनके जबानी थाया नाई बाटा माई लोग का, हैं? ऐसा लागत है कि हमार सास है, सास, अरे सास फुरमावे कौनो बात नाई है, हैं? बियाह कइ के लावे, लेकिन माई लोग फुरमइहैं, इनके सबके इतना औकात है, हमें फुरमइहैं। आज घर चल जाई कंडिया लइके, आज खाना की तो बनी, की तो बवाले हुई। हाँ, आज बहुत भयंकर। रोज हुआ, रोज, एक दिन हुआ, दुइ दिन हुआ, रोज के रोज हम माई के सब फुरमइहैं। रोज के रोज फुरमाए लागत तो हमार माई हुए, माई हुए ददई है। ये बनवरिया कुल करवात बाटे, आज संजय के बताए तो है। अब तो जरा जरा के ना जानी कितना खामसत बाटे। आ, पता नहीं काई काई हम कुछ हुआ जाना दादा, बड़ा डर लागत है। हाँ, लेकिन का करी, का करी दादा, ये ना हमें सोचत हैं, जिए ना मटकी, जिए ना, हमार खाना पानी बच जाए ना, लपटियान हन के हम मारे पे। भगवान तू देखे, तू हमार साथ दिया भगवान। इन्हन बहुत अत्य करे हैं हमरे जियरा का। चली दादा, ना तब घर हूँ जाब ना त अटक जाई बुढ़िया हमरे जियरा के, जल्दी ना जाब त। अरे ये मोरी मैया रे, कहाँ चिनोटी काटी से कहा रे, देखाया तरन काहे हमें परेशान करत रहे घोघटारी, आ? कहाँ चिनोटी काटे मजाक मारत है, भाग पहिया से। जब कहा तरन कंडिया लाओ, तब नाई लाई है कंडिया माई नहीं का। अब आ चिनोटी काटे हमें फुसलावे आउ, मनावे आउ, चली जा चुपचाप मार के, ना बहुत अनाथ कर दे, बता देत हई। अरे ये मोरी मैया नु, अरे दादा, यो काट लीस, काट ली दादा, गोरा पिछड़वरी हमार बापा हथवा लूल कर दी दादा काट के। अरे मोरी मैया हो, अरे दादा तेरे पुतवा बिछिया भाग रे। अरे दादा हो, पेटवा गोर गोर चमड़ा देख के दादा काट डालत है ने, गौवा वाले बचाओ, बचाओ रे ललकी दखनैया। अरे माई, कुल हमार जनवा आज लेनिया ना बचब, कुछ कुछ काटत है, छेदत है रे दादा। कुल भतरा काटे लो, कंडी बरैया हमसे दे दे, हमरा जियरा कापत का डारे रे, मोरी मैया ने। लागत बाबूजी, हमरा रे दादा, रे दादा। अरे ये मोरी मैया ने, अखियाँ निकाल लेत बा दहिजरा पुतवा। अरे क्या बचाए वाला बाटे हो, अरे बूढ़ा, बूढ़ा हो। ए ललकी दखनैया, कहाँ अरे ददाई, देहिया पूरा छेद छेद कर है, काट है ददाई बिच्छा। लागत है कि जियब ना इनका काटे के। अरे हे मोरी माई, अब तू अपने बिटिया के देख नाई पइबू, बोल नाई बतिया पइबू रे माई। जैसे घर भर सोचत रहिन कि मर जाए, वैसे आज कलवा नजर आई गए हमरे ऊपर। अरे मोरे माई, अरे हमार माई हो, अरे हमार माई हो, अरे हमार दादा, अरे हमार दादा, तुआरी परी नाई रहिहैं। ए हमार जिज्जी, काहे के दादा चिल्लात हुआ बजिया पूरा वहाँ तक गूंजत बाटे? अरे ये मोरी मैया ना रहिया, देख रे देख ना या। बड़की दीदी कुल बिच्छिया काट डालत है, ना रे एक मिला ना है, चार चार पाँच पाँच मिला हो रे दादा, ये बड़की दीदी जी, ये कना भरोसा ना है। अरे दीदी भाग नाहीं पावत रहो दादा तू है, तुम्हें भाग लेवे के रहा। अरे ये बतरा काटल हुआ गे, जब अपने ऊपर परत ना तब पता चलत दादा, ई पिछवा से काटिस, अगवा काटिस, कौनो दाव नाहीं मिला, पटक पटक कब कटावत रे दादा। अरे मोरे माई, ये बचाई ले, बड़ा दर्द होता है। अरे बड़ा पिरात है, बहुत चढ़त है रे माई। अरे बचा रे ललकी, देख रही है रे दादा, बोला रे कौनो मर्दवन के छोड़ावे, हम लइके जाए हॉस्पिटल में, बचाई ले रे दादा। ए कंडी हमरे जीव का काल है, ये काल बिहान अगर जियत मर्द बचन त ना कंडी में आग लगा दीन, तसिल फलाने की बिटिया नहीं रे दादा।